ठीक है बिटिया, अब कौनो काम जिन किहू, अब 15 दिन करे, तो फिर ओकरे बाद समझा जाए का होए का नहीं। चलो ठीक है अम्मी। चला। एक तो का जानी कहाँ आज गा है जगाड़ा, अबे तक देखान नाही। आए तो बड़का नेता ही बना रहे। ये भी आई है। अरे, तू हियाँ का करत हया बेटा? तो अच्छा, काम चप्पलवा का हो गया? गोड़वा का? चप्पलवा का, चप्पलवा का खत्म होए, चप्पलवा। का होए, वो बेच के चोक लिहा का? चोक ना, तोका जो हम भेजे रहे कि जा घरे अपने, तो घरे तू काहे नहीं गऊ अपने? हम ना गए ही। काहे ऐसे ना गए? गए। का हमार घर न बा का? तो घर तो है ना, जो अपने घरे रहा। हमका बाबू कहीं जिन जाई बरे ना गए। कौन बाबू? कौन बाबू? कौन बाबू कहे बताओ? जौन बाबू वहाँ और कौन बाबू? तो डठोल, निकल घरे अपने। अब आई निकलब। निकल, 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 निकल। कौनो काम ना है, ठीक है ना? तू जा, जा, झाड़ू जा, हमका लगावे दे, बस गुस्सा जिन लगवावा आज हमरे। तू हमसे तेज आवाज में बात करबू? हाँ, वो तेज कहीं आवाज? झड़ुइया सारा तू तेज आवाज में बात करे के। हमसे झूठी आवाज में बात करे। एकदम से तोहार दिमाग खराब हो गया है का, पगला गया है का? हमारे घर भाग। हरदम चौक चौक बउरा रखे। हमारे घर भाग। ना निकला। हम दूसर मेहरारू लाऊ। तू निकल यहाँ से, जा, निकल। जा, आलू तब तो बिला बाहर काटे है। दूसर भाग, भाग, लावे भाग। तबे पी ले आता है तू, तोका दूसर चाही ना? हाँ, भाग, भाग, चार चप्पल दे ना, सुधर जाबे, जौन चौंकत है ना, बउरा ना है। गिरा के कचरे सही हो जाबे। जा तो अम्मी के लगे फोन कर दे, और अब हम रहब वहब ना, रोज रोज की नौटंकी हमसे सहा ना जाता है। ये तो चौंक के चला आवत है, इनके तो लाज शरम कुछ है ना। ये तो पता नहीं अम्मी कहाँ है। उठौते ना आया है। हेलो। हेलो। हाँ अम्मी। अरे हम अम्मी ना, तोहार भौजी की बोल। हाँ भौजी, भले है? हाँ ठीक है, का हाल है? का ठीक है भौजी, जान ला हमार एकदम से जिंदगी बर्बाद हो गया है, हम का बताई, हमका कुछ समझ ना आया, बता रच्चो। नौटंकी शुरू कर दे का? रोज रोज जान ला भौजी, रोज पी के आवत ही, ओत्ते मारत ही, ओत्ते गरियावत ही, रोज खेदत ही, हमरे घरे चली जा, हमरे घरे चली जा। बतलवावा मम्मी से तो। ले अम्मी, बिट्टी फोन करे यहाँ। हाँ, बिट्टी फोन करे। हाँ। हेलो बिट्टी, आई का कहत हिया बिटिया? अबे सुधरे नाई होई। आई देख के तो हम नीकै करे है बिटिया। का देख के बियाह गौन कइ दे, मारू माँ जिंदगी नाश कइ दू। अरे बिटिया, देख के तो नीकै करे है हम। का जनी उहे सकलिया देख के फाड़ परू गोरैया, और का करी गोरैया लेके चाटी। का भवा बतिया तो बताऊ कुछ। रोज रोज पी के आवत ही, जो ना उतने मारत ही, उतने गरियावत ही, रोज रोज घरे से खेदत हम। अरे तो ओका समझाए के। का समझा दी, रोज रोज तिहे होत है। अब जान ला, अबे कालू जौन आटे खेद दे रहन, तो हमरे जौन पापा बहुत रोवे ओवे लागेन बुढ़ऊ, ई बरे हम जौन लौट के आए। अब आज फिर जौन आटे उहे हाल करता, हम कैसे रही बतावा? ना हमका तो जब बूढ़ भारा के मर जा। नाही बिटिया, बूढ़ भारा के जिन मरा, हम आवत ही ना, हम अबहीं से लेके सबेरवा तक आवत ही, काहे बूढ़ भारा के मरबू? अबे हम जियत ही, कुछ जिन करा। चला ठीक है, रखा, हम सबेरे तक आवत ही। ले, लइ जाओ नहीं पी के छठियान। हाँ। अच्छा। हाँ, उहे आटे। तो बुला ले अम्मा और सबको जा हेर लेके हो फिर। हाँ, तैयार हो, चलम। एका सब छोड़ा, एका सब हटावे झंझट, फिर होई। हाँ, चला जा, देखा दुइ चार जने का आदमी मिल जाए। हाँ, जाई हेरी तो बताई उनके किए चला जाई। का हो पड़ोसी? हाँ। ई बतावा, धान ओन निराय उठा? धान ओन तो निराय उठा बहिनी हमरे तो, तोरे ना निराय उठा, का बे? आय अबे हमार ना निराय उठा है, चल तू हमारो फिर अब का निराय उठे, घरे बैठी रहा, तू निरावे जाबे ना कभी, तेरी निराय जे उठे, गए, गए। बहुत घाम लागत है। ए बहिनी, अरे चल तू तनी के काम रहने। कहाँ चले बा? हमरे बिटिवा खिया दमदुआ पी के बौरान है। आई ये तारा बौरान है? आय हमार बिटिवा कहत कि हम बूढ़ भराई के मर जाबे। इतनी अंधेर ये है, एक दमदवा इतना मारत है, पीटत है, हटावा झंझट, दुई लात दे के उनका वहूर करे, बिटिया करानते। बहिनी, तनी तू बोले जाना, तू ही बारे तोरे लगा आए, हम कहे उन्हें लिया ले, हम तो बोलाऊ नहीं पाए। आ जानत या पियाऊ खियाऊ के मोहे और बावन बात नहीं करत है। बड़ा पियाऊ बना, उठावे डंडा वही लगते सब पी जाए। चला बहिनी, जानत या, चला। चला, चली। चला, तुम रात के चली, चला। चला भैया, काई कौन जमाना ऐसा देख रहा, नातिन पी पी पगला नहीं रहा थी, क्यों रहा ही ना दइया बिटिया कहाँ। तू सबे ना चलत जा बिया। चला। रहाई दे, फिर तू सबे रहाई दे, दू जनी चली। चला, हम चलता ही, का करी हैं? बड़ा पियाऊ कोई है, अपने घरे कोई है पियाऊ। बाबू, हम अपने अम्मी के फोन करे रही और हमरे अम्मी पंचायत लेके आवत हैं, आपे जेका बोलावे को बोलाए ला, फैसला करा दे, हम रहब ना। अरे राम, अब बेइज्जती बात कराई दे सब। अरे, अब कहाँ हम जाई? केकरे सामने मुँह दिखाओ? हमार साथ बेइज्जती करावत। का भा बाबू? का भा? ले सारे। का भा, काहे रोवत आ? बतिया बताऊ तो कुछ। हमार नाश कई देहा। का नाश कई दी, कुछ बताऊ बे? अब पंचायत लेके आवत यहाँ। के? समधिन हरे। आवत यहाँ तो आवे दे ससुरारी से। आवत यहाँ आवे दे, कोनो दिक्कत ना है। तू काहे परेशान है? रंगिया रंगिया नहीं भाग गई, दूसर अब हमार बेइज्जतिया कराए देहा कुल। अरे कुछ ना है, सब किया हो जाता है, तू फालतू परेशान है। उनका प्रधान बताए दे, आवत उनका हड़का दिए, बहुत जाना था कितना दमदार है। जाई, अब हम बटोरी चार जने का। अरे राम हो जाई बटोरी अब दो चार जने का। मोटर खराब हो गया है, एका बनवावे के है। देखी तो कुछ है एमा। चौधरी। क्या हो? जय राम। जय राम, जय राम। तोका कितना हेर के हम का भा कमलेश? अरे, हमरे हियाँ पंचायत आवत है। केथक पंचायत क्या है? बेटौना हमार उहे मिथुनवा जवन बा। हाँ। दारू पी के मेहररुआ के बहुत मारत है। हाँ। अब वो पतोहिया जवन हमार फोन कइ देस अपने माई के लगा। हाँ। अब उनके माई आवत यहाँ, हियाँ पंचायत ले कहत यहाँ फैसला कराए दे। अरे तो बेटौना तो है पगलान है, ये है सार, दारू पी के मारत है तो और का होई? हाँ, अब कैसे ओकर इज्जत संभारा चल के पंचायतिया में। अब का संभारे, वो सब आवत यहाँ, अब वहीं मेहरारू जाना चार ठे घेर लेंगे तो उनके आगे बोल पउबे। अब ई बारे तोहरे लगा आई थी। चला ठीक है, कब है? बस भिनसारे है। ठीक है, भिनसारे आउब हम। हाँ, आया जरूर। आउब, आउब। हाँ, चली? हाँ, जा। जय राम। जय राम। आज दाई झरक नातिन पिए के आगे रास्ता देखा थी, रास्ता तो बनवाइन के चाहिए। देख के नहीं करे पाऊ। अरे कहे नहीं कि बनवा लेबे, तब आटे हम इस तरह करे ही। मने पहले देख लेते हैं, करा कोई। देखे बहुत रहे। देखे नहीं सब रहे, कान जहाँ लाल झाड़ दियो, तो ऐसे पियक्कड़ मिलो गो हो। गरवा रही बा। तीन ठो बिटिया रही उनके। नाही बहिनी, गरुआ ना रहे, एक दिन कहा बहुत दुलारे रही बिटिया हमार, बहुत मयात रहे, बहुत मयात रहे, ना तो रास्ता बा, ना कुछ है, ना ढंग गदेला है, तो का देख के करू? अरे गदेलवा नीक रहा भाई, गदेलवा देख के। ले आ गदेलवा देख के, और पखारे नहीं है, पंचायत लेके आओ। का हो कमलेश? चौधरी जय राम। जय राम, जय राम। आइए। हाँ, बुलावा कहाँ है तो है बेटवा पतो? अब बुलाई के हमका सबे तू बेना हाँकत हा। बहुत जोर गरमात रहन। चला बैठा। कहाँ है मुकाम? चला बैठा। वहाँ हूँ, चला बैठा। चला, बुलावा सबका। हाँ, चला। ए भैया, लई, आवा भैया। आवा। आवा। कहाँ का मिथुनवा? आज नहीं हमका ना पता। बाहर ले, बाहर ले। कहूँ होइहैं जौन असन। कतौ गा होए, घूमे गा होए। कहो कमलेश? हाँ। अरे और केहू आवत है? कहे तो रहीन के माई आवे के। तो बुलावा तो कब आई हैं? आवत होइहैं हमरे अम्मी, हम फोन करे रहे, आवत होइहैं। आइए बाबू, सब। का बा तोहरे माई कहाँ रही? बहुत टिपिल टिपिल करत रहो, पंचायत बुलाए, बुलावा अब, आज बैठा तो वहाँ। हाँ, तो आवत यहाँ हमरे अम्मी। हाँ, फोन पे बुला लिया, बहुत टिपिल टिपिल करे रहो, अबे अब बहुरी नहीं बा माई। हाँ, तो का कराएं? आवत होइहैं, तोरी के नहीं, पी के दिन दे, ना। ये ना, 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 फिर कहाँ जब बहिन? का गाज पे? हाँ। तो हमरे का यहाँ नहीं देखा। कमलेश, तोहार लड़के बहुत बोलत। का करी? तू चुप रहा, चुप रहा। रोए नहीं होत हमारे तो वही, चुप रहा, रोवा जिन, रोवा जिन। आज हला भला कइ दी भाई। ये सब मारे हमरे बिटिया बहुत परेशान कर दी। बहुत कलहिया, का हुआ बिली बिली करे, चला। चला, चला, ऐसे बोला ना, तो ये बैठो, हम पान लेत आई जो ना। अरे बहिनी, ये सब पियाऊ बहन, ऐसे बोलबे करत ही। कौनो इज्जत ही नहीं है। ऐसे रहे बेचारी का दे, पहले देखा सही तो बोला। सामने बोलता हूँ। सही तू रहता ना, का सही से बोली। सही से रहत है, हम ऐसी रहत ना बनता है। हाँ, तू बहुत नीक है। अब वही हाँ, बात सहूर है तोहरे। खात यहाँ, कमात यहाँ, और का करें? चुप रहता तू, तोहरे कारण सब होत बा इतना। ले, हम चुप रहा। हाँ। हाँ, ले। ये आज दिन हमका देखे के परत बा। तोहरे सब का सब कारण। तोहरे जात के, कहे गोसी बियाह हमारे ना करा। हाँ। सब करा दे। खुदे ना जानत रहे इतना बेवड़ा है। ना हम चढ़ी गिनती लौटाए दे। लिया जा भैया, लिया जा, लिया जाबे करा। हाँ, लिया जा। ऐसे ना लिया जा सीधे, ऐसे लिया ना जा, बियाह के ही कोनो हुआ। अरे सुनो भैया, तू सबे शांत रहा। का शांत रहा, चार जने बुलाए यहाँ, तो तू ही सबे फैसला कर लेबे। जेकरे जे रहे मतारी। अरे तो सुनो, सबको पहले बैठे कायदे से। कमलेश। हाँ। तोहार पतोह कहाँ बा? सामने लाओ। पतोह हवा है बा हमार। बुलाओ। और बैठी है। जाओ, वो बैठ जाओ। यहाँ बा दुल्हन सामने। बतावा तोहका का कष्ट है? हमका कष्ट यह है कि पी के, जब देखा तब पी के आवत ही, मारत ही, गरियावत ही, ऊपर से कहीं चली जाए, यहाँ ना रहे के है। सब झूठ बोलत यहाँ, जानता चौधरी साहेब, सब झूठ बोलत यहाँ। के बतावा हमका के पियत है, कहाँ देखे हैं हमका पियत? के खाए पावत यहाँ, पहिरे पावत यहाँ, और का चाहिए इनका बतावा? का कमी है दुल्हन? तू तो कहती है झूठ बोलता हूँ, तू कहती है दारू पियता हूँ, ये सब का हुआ? ये सब का हुआ है? हमरे बाबू खुदे सबूत खड़ा है, पूछ लेना इसका। कमलेश, का हुआ है? तोरे घर में बेटवे पतोह ना जमत? का करी? एकर मतलब हमार बिटिया झूठ बोलत है, और तू सब सही बोलत हा। अरे तो के के बेटवा दारू ना पियत हा, के के मन से डुमारत गरियावत हा। जहाँ जे रहत है, चार बासर रहत, हुआँ खुट खट होत है, कतो एक आध हाथ मार दे होइए पे होइए, एमा कौन बहुत बड़ी बात है? छूटी छूटा करत है तू सबे। हमरे गाँव तो केहू नहीं दारू पियत, तोरे गाँव सब पियत ही। अरे तो ना तोरे गाँव पीते हैं तो हमरे यहाँ पियत हा दो एक दिन, का हमरे यहाँ सब पियत हा? ए कतो हो, ये कतो हो। अरे चौधरी, ना पीत कान की कौनो फूल सूंघत हा? अबे चौराहा मारा कर नहीं कौनो लौंडा रहन है। वाह देख। बोले जिन, चुप्पे रहे, कहवाया जिन। देखा था कितना जबरदस्ती बतलात हा, पूरा दिन चौंक के आवत। भैया, हम ही चला, हम ही जबरदस्ती बोलत। अच्छा। 72 जगह खुदा पीटा जात हा, अब लखी तो कहा कि ना होए, उहे कहवावत हा। चला ठीक है, मान ले इनके कमी है, दारू सारू पियत हा, तोरे बिटिया कमी है, चाहत का है तू दो जने, एका बताओ। चाहत है ही जैसे जितना दिन हमार बिटिया करे पाए, उतना दिन वो माजे धोए, ओका बन में खियाए, काहे बरे मारे हैं? अभी तो भाई वो बता सकत है ना, हम तो कह ना पाओ। और जैसे चार डंडा, चार डंडा इनका मारत रहे नी, वैसे उन्हों मार सहे ना। देखी कई दिन रह लेथिन। अरे तो ये मरिहैं तो उनसे जीत लेइहैं। अरे मनसेधू मेहरारू लड़िहैं, जीत लेइहैं, मारे लगे, वो मारे लगे, ये जिन बोला ना। नहीं तो जैसे इतना दिन से सहत गया, वैसे सहाय, हमारे सब मतलब ही है। हाँ, सहा, ठीक है। तू ऐसे करा कमलेश, भाई माजे धोवे के ना, हम कहा कपड़ा लत्ता करें, लेकिन कायदे से 15 दिन तोहार ट्रेनिंग होई, कायदे से रहबे तब तो ठीक है, नहीं नहीं। तू बुढ़ाई गया है, और तोहार दिमागा बुढ़ाई गया है, तोरे बुद्धि ना है, मोर बुद्धि है, एक तरफा पंचायत करता है। अरे तू बताबू तब हमरा दिमाग बुद्धि होए, कितना हम पंचायत करत है यही इलाका में टहर के। यही तेरा पंचायत करत हो, एक तरफा बतलाता है। तो ले तू ही बतावा फिर का करबू? हमारे को लागत है दीदी 10-15 हजार खाए बा। घूस लेके आए हैं, वो आए एक तरफा। अरे हाँ, घूस लेके आए। और का? अच्छा बतावा तू का चाहती है? हम चाहते हैं जैसे हमरे बिटिया के परेशान करता वैसे 15 दिन परेशान रहें, हमार बिटिया बेटवा बन के रहे। एक बार अगर मंजूर हो तब हम बिटिया छोड़ दिया, ना लिया जा। कहो कमलेश। अब का बताई चौधरी, हमार तो न पतोह के कैती बोल सकत है, न बेटवा के कैती। सही है भाई। हाँ? तोहरे का निगाह में तोहरे पतोहिया ठीक बा? पतोहिया हमार ठीक ही नहीं है। हाँ। पतोह हमार नीक है, लक्ष्मी है एकदम। हाँ। हाँ, ये साथ नालायक है। बेटौनो सुधारा फिर आप, पतोहिया का तो जाए ना रहे, बेटौनो सुधारा। अब बुढ़ाई गएन का करें, चल ला तो जवान बा मारे ना हो तो का करें? तो हम अपन बिटिया लिया लेब जा फिर। जानता है, इस तरह होई की पंचायत, टूट की पंचायत। रहा जा, अब 15 दिन देख ले, अगर सुधरत है तो ठीक है, नहीं 15 ही दिन आवत जाऊ, लिया ले जाऊ, हम आऊ पठवा दी। हाँ, तो कह दे, अब सैते माजे आज से, कपड़ा लत्ता धोवे, हाँ। उनके कपड़ा लत्ता हमारी बिटिया करत रही। अब हमरे बिटिया कर रही। ई हमसे ना हो पाए चौधरी। हाँ। हाँ। तो कायदे से रहबे ना? हाँ, हम कायदे से रहबे। अब पी के जिन आया। हम पीबे ना करी, तब झूठ लगा दिया तो माना पड़ता है, का बताई? बिल्कुल 15 दिन कुछ बोले जिन, चाहे वो जौन करें, चाहे जहाँ आवे जाए। ठीक है। और नहीं तो तू दुल्हन बताओ, हम कसम देती हूँ, और 20 लाठी इनका मारब। मारे यार, गाँव बेइज्जती करा दे यार। ऐसे सबके आगे नीक नीक बन जात ही और पी के चौंक के घर में जौन नौटंकी करत ही, ओका हमहिन जानी थी। रोज जौन नौटंकी करत ही। तो जौन तू सुने फैसला करबे, हमका मंजूर है, लेकिन कैसे कायदे से रही हैं। हाँ, तू कायदे से रहू। हम का करते? पूछ ले हमरे बाबू से। हाँ, अब तू सब जा अपने घरे, डट जा। हमरे गाँव देश के मामला हम सुलझा ले, मारब सरऊ 20 लाख। डट जा। अब बिटिया कौनो काम जिन कियो, अब 15 दिन करे तो समझ में आए। ई शिक्षा जिन दे। और कौन शिक्षा दे? ठीक है बिटिया, अब कौनो काम जिन कियो, अब 15 दिन करे तो फिर ओकरे बाद समझा जाए का होए का नहीं। चलो ठीक है अम्मी। चला जा। अब बेटवा के नहीं बढ़िया रहू। अब करिहे वो। भौजी बहुत मारत रहे हमका, रोजा हम जान ला बर्दाश्त करत रहे। चुप रहा, शांत रहा। अब कुछ ना होए, अब तो है सब संकट कट गए बिटिया। अब जा, अब तो माजा जाए बर्तन पकाइए, खियाइए, तोहार गोड़ो हाथ में किए। जाता ही कमलेश। चला, जय राम। जय राम।